जिन विदेश राजा, मर जाबै कुहुक के, मत जाया राजा जहाजिया से उड़ी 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 के। हाँ? जाया जिन विदेश राजा, मर जाबै कुहुक के, मत जाया राजा जहाजिया से उड़ी के। अरे मोटकी, गवनैया तो बड़ा नीक गावत है, मने ढंग वंग बाटे गवनई गावे का। हाँ, तो अम्मा अपने नैहरवा में सीखे ना है। हाँ मोटकी दुलहिन, ई तो कहबे, बढ़िया राग बैठाई लिया थी। जानी अम्मा, अपने नैहरवा में रहत रहन, जब छोटे के रहन तब गवनई गावे जात रहन, जेकर हियाँ बियाह हुआ परत रहा। अब हमरे गाँव चाहे जेसे पूछ डरबू, यस कौनो घर न बाकी होए जेकरे घरे गवनई न गावे गए होए, जेकरे बियाहे में। गाँव भर का जतना बिटिया बेटवा यहाँ सबके बियाहे में गवनई गाए हई। हाँ, चाहे अक्के दुइ गाना गाए होई, मुला बिना हमरे गाए बियाहवे नाहीं होत रहा केहू के। अरे हाँ मोटकी दुलहिन, लागत तो बाए। ई हमार नौका भगोनवा के आवाज लिहिस। ई तो जवन हमरे गौनवा में मिला रहा, उहे बर्तनवा तब आई। अरे हाँ, हमार देवरानी तोहरन बियाहवा महका आटे। हे देवरानी जी, आज बनवैया हई खीर। तब अपने घर के पुरनके बर्तनवा छोट पड़ जाती रही। जानी हो देवरानी, हम कहनी है लावा बड़का वाला निखारी ली तोहरे बियाहवा वाला। ई तिनचे बड़ा बाय, बढ़िया फैलहरे बनाई ली ढेर कुल्ले। हाँ, तैया सबका पिए भरे को होई जाए, खिरिया कम ना पावे। हे जीजी, एक बात जानी लियो, सब चीज से व्यवहार बाय, मुला चौका बर्तन से व्यवहार नाहीं ना, एका हम बताई दियत हई। अरे छोटकी दुलहिनिया, ई कहते कहती है? कहत हई बूढ़ा, तू जहाँ यहाँ वहीं रहियो, तू बीच में लबल लबल ना करियो, एका हम बताई दियत हई। हम जवन कहत हई, जैसे कहत हई, कुल सही कहत हई। अरे देवरानी जी, खाली एक बर्तन त निखारे हई, कुल त निखारे नाहीं हई। अब जब खिरिया बनी जाए, चुकी जाए, तब वही लागे तोहार मांज धोए के धई दिए बा वहीं टाड़वा पाए। अब आजे तो बनता बाई खिरिया, का रोजे रोजे बनाउबे? हे लखा बड़की जीजी, एक बात कान खोल के सुन लिया, हाँ। के कहिस, के कहिस तू का हमरे नैहरे के बर्तन यूज करे का? ई सब हमरे बियाहे में मिला रहा, हमरे नैहरे के बर्तन है, हम अपने नैहरे के बर्तन यूज ना करे थी। जानी जीजी, सब सीधी बात। अरे घुघुटाही, काहे एक लागे बौराए गए हैं तै? हाँ? अरे जब मोटकी के बियाहवा भा रहा, तब ओहू के नैहर वास्ते बर्तन आई रहा, हाँ? अब ले जे हमार खनवा बनता रहा, खावा जात रहा, हाँ? आखिर मोटकी के घर से आई रहा, हाँ, वही के नैहर वास्ते। वह कुल तो यूज होत रहा, हाँ कि नहीं? अब तो वकई बियाह भए 10-12 साल होई गवा, अब कौनो बर्तन रही गवा बाटे, अब तो तोहरा यूज करा जाए कि कहाँ से लेके आवा जाए और। हे बूढ़ा, बड़की जीजी के बियाहे के जवन बर्तन रहा, यूज भवा त भवा, वकै बाद दूसर बियाह। अब हमरे नैहर से जवन बर्तन आए बा, वकै बाद दूसर बियाह। काहे के बड़की जीजी बिना हमसे पूछे जांचे हमार बर्तन निखारी, काहे अवासिन बतावा? हमरे नैहरे के बर्तन हम चाहे अवासे दी, चाहे ना, चाहे बक्सा पेटी में लुकवा के धरी, हमार मन चाहे जवन करी। और एक बात बताइ देत है बूढ़ा, हमरे नैहरे के कौनो चीज बा त केहू के छुए के जरूरत नाई ना, पुरान करे के जरूरत नाई ना। हम अपने नैहरे के सामान जैसे मन कहे तैसे धरब, जहाँ मन कहे तहाँ धरब। हाँ? अब मान लिया बूढ़ा काल कहे मलगिन होई जाई, त हमका नवा बर्तन न खरीदे के पड़ जाई। त ऐसे भले बा कि आपन बर्तनवा कुल धरे ना रही नवगीरे। हमार कुल चीज नवे धरा रहे, बढ़िया बना रहे, कौनो चीज खरीदे के परबे न करे। ये बड़की जीजी बहुत चालू है, निकाल लही कल्ले मा। हाँ? हे बड़की जीजी, लावा हमार बर्तन उतारा, बर्तन उतार के हमका दिया, हम लाई जाती अपने बक्सा में भर के धई दिए। हाँ? कैसे तोहरे सबका हिम्मत भवा बिना हमसे पूछे जांचे हमार बर्तन निखारी लाए? हे बाबा जीजी, हमार बर्तन दिया, लाई जात हई हम। देखियो बूढ़ा, देखियो इनका अंधियर। हमार बियाह भए 10 साल होई गवा, एक भी बर्तन बचा नाहीं ना एको निशानी। जतना बर्तन भड़वा रहा कुल फूटी फाट के खतम होई गवा। अब बूढ़ा तुहिन बतावा, घरे में जतना बर्तन यूज होत बा कुल हमरे बियाहे में का रहा है। हम तो कहियो नाहीं कहन कि हमार बर्तनवा कुल खराब होइ जात बा, पुरान होइ जात बा, लावा बक्सा पेटी में लुकवा के धइली। आ इनका छोटका का आए 4 दिन का भावा, जतना भी इनका चीज बत्ती बा कुल बका बक्सा पेटी में भरी भर ताला मार देती हैं, एको चीज केहू को निखारे नाहीं देती हैं। इहे अंधेरिया हमें नीक नाहीं लागत बूढ़ा, इहे अंधेरिया, यही से हमार देहिया सुलगत है। हमरे बियाहे के जतना बर्तन रहा कुल शादी बियाहे में खाना बनवाए बनवाए पुरान कई डालू आयो। अब ये नहीं छोटका की नाहीं हमहिन करतेन, बक्सा पेटी में ताला मार मार कुल सामान धई देतेन, त हमार न बचा रहत। हमार एक्को सामान बचा नाहीं न कि नीक के धरे होई जोगई के। अब बतावा, इनके छोटका के एक बर्तन निकाल का लिहन, इनके बहुत चुन्ना लाग गवा। हाँ? अच्छा, ये मोटकी, अब का करबी? लाई जाए दे, लाई गई तो। लाई आओ, उहे पुरान के भगोना लाई आओ, छोटका वाला वहीं बनाई लिया। जेका हुए, तेका हुए, नहीं तो जे पाए, ते पाए, नहीं जाए दिया। महारानी जी आई ना, अपन लप्पा से उठाई ली भगोना, लइके चली गई बक्सा पेटी में लुकवावे। अब चली बहिनी, उहे अपन छोटके भगोना लइके आई, वहीं बनाई, अब का करबे करी। ले आओ मोटकी दुलहिनिया, ले आओ। अब उनके बियाह के सामान आटे धरे रहे आपन। अब का करी, ओकरे अकिलिया पर्दा परा बा और कुछ ना। अच्छा बूढ़ा, तुहू कम नाय हा, हमरे बियाह में आके तो कुल बर्तन आए रहा, ओका तो कुल यूज होई गवा। अब ओकरी ताईं तो हम कुछ नाय बोलेन, मुंह बंद करे रहन। और छोटका के बर्तन का एक ठो उठा लेन, ओकरी ताईं एतना हंगामा होई गा। इनके बर्तन स्टील के बर्तन आटे, त का हमार माटी के रहा है का? अरे मोटकी, थोड़ी शांत मार, शांत मार। अब तोहरी केतना नाय समझदारी बा, उ त का करबू? तू वही खान करबू का? लै गई ना अपन बर्तन, लै जाए दिया, धरे रहे अपन सिरज के। वही को हम कूद जइहे, तू कूद जाबू का? वही खान करबू? धरे रहे अपन बक्सा पेटी में भारी भारी। जाई बहिनी, जाई अपन छोटके भगोनवा ले आई, वही बनाई दी। मूड़े में लगावे की ताईं सबसे बढ़िया, सबसे शुद्ध इहे सरसों का तेल हुअत है। हाँ बहिनी, अपने खेते में आके सरसों जवन रहे वही के पेराई के उहे वाला मूड़े में लगावे त फायदा करत है। अब बहिनी जवन दुकानिया बिकात है 72 मेर के, खैर केहू केहू त सूट करत है बहिनी, लेकिन जेकरे नाय सूट करत है ओके बरवो नाय बचत है एक्को, कुल झरी जात है वैसे। हे बहिनी, बरवा इहे बाढ़े के मारा ना, हमहू केहू के सुने रहन है कि यका लगाई लिया, वका लगाई लिया, त वैसे देखी दाखा हमहू लगाए रहन। अब बहिनी जवन बार हमरे रहा थोर थार कुल झर के झंड होई गवा, ये चार ठू बचा बाय। हाँ? अब बहिनी तब से हम नाव नाय लिहन कि दुकानी वाला तेल अपने मूड़े में लगावे। अब तो खाली हम अपने घर के सरसई तेल लगाई थी मूड़े में, तब जाए कहूँ हमार तिनची बार सोझ भवा बाय। कई दिन से तेलवा नाय ठोके है, लावा ठोक ली तिनची। जैसे इतनी बरवा बहुत तेज पिरात है, चरचरात है। हाँ? ये तो का करत है हियाँ महरवा बैठ के तिगलवा लाई के? अरे तिनची खाना वाना ना बनवा सकती हो बड़ी जनी के साथे? थोर थार काम कराई लिए मिलजुल के, जल्दी होइ जाए। अच्छा ला जल्दी कुछ खाना वाना बना होए ला, हमरे सब खाई ली, जाई अपने अपने ड्यूटी। बनावत तो वही बड़ी जनी, का एतना नाय कह सकती? 5 बजे सुबेरे उठेन, बर्तन चौका लगायन, नहायन धोयन, त का मैं अकेले खानवा नाय बनाए सकती? कई जनी वही में लौकती है। अब देवरानी हुई त का कुल घर कमवा हमहिन करी अकेले का? अरे अच्छा ठीक बा, कौनो बात नहीं ना, जा देखा खाना वाना बन गया हो, त लाई हवा खा लिए हमरे सब, चला जाए अपने अपने काम में पाए। आई गई अब तोहरे दू जने खेते से, अब जाता है ड्यूटी पे। अरे हाँ अम्मा, जैसे इतनी नरेगा काम चालू बा, तो सोचा जात बा दुई पैसा कमाई लिया जाए। हाँ अम्मा, अब जब तक चलत बा 2-4 महीना, तब तक कमाई लिया जाए, नहीं तो ये खेतिन बारी देखे के पड़े। अरे हाँ भैया, तू बतिया तो ठीक है कहा था, चला कौनो बात नहीं, कमाई लिया भैया, कमाई लिया। अब देखत है अम्मा, ई घर कौनो जिम्मेदारी नहीं समझत है, ना कि खाना वाना बनवा लिए भौजी के साथे। आ कम से कम खाना वाना बनवा गए तो परस के तो लाइक they सकत ही। ए छोटकी दुलहिन, जा बहिनी जा, ले आवा खाना परस के दे दिया, दे दिया, खाई लिए जाए अपन ये सब। अब ऐसे हमारी तो एक थरिया परस लाई वहीं। रहा बूढ़ा रहा, अब्बा परस के लाइक they दिया तो खाई लियो दो थरिया। हाँ? जा दुलहिन, जा ले आवा परस के खाई लिया जाए, बड़ी तेज भूख लाग बा हमारे। बैठा बूढ़ा, बैठा, लेके आवत ही परस के खाना। लिया, खा ले जा सब जने खाना। अरे, एक मिनट रुक जा, पहले सब जने रुका ता। ई ता कुल हमारे नैहरवा के थरिया आटै। यही में खाना परसा के मिला तुहू का जीजी। अरे, यह ठठियावा हमारे आए। हो, वहाँ तो हमारे ठठियावा आए। कहो माने तू मानबू ना? हमारे नैहरवा वाला बर्तनवा का करे निखारे हो जीजी? और कोनो बर्तन नहीं निखारे में का पुरान धुरान? का होइगा सब बर्तनवा फूटी गवा का? कि कहूँ आंधी वांधी आए रहा उड़ी गवा? खाली ये हमारे नैहरवा वाला कुल बर्तनवा तुम्हें दिखाई पड़ता बाई? हाँ? नाही बूढ़ा, ये लावा हमार थरिया दिया, सब जने दिया हमार थरिया। हम अपने कौनो बर्तन में केहू खाए वाए ना देबे, हाँ। घर में जवन पुरान धुरान बर्तन बा, वही में खा जलाए लाए सब जने। हम अपन ना देबे। कहा थे घुघुटाही, अब ज्यादा ड्रामा ना करो। अब जब परस उठा बा थरिया तो खाई दे। अब खाना खा ले जाए तो माज धोए उठे। ले जाए अपन बक्सा में धई दियो घुरियस के, ताला मारी दियो। कहा था ये अपन भलमनसी चाहे तो थोड़ी सुधार कइले, हाँ, नाहीं तो लतना मुकना तुमका गांजा ही लागब, एका हम बताई देत हई। तोहरे नैहरे से बर्तन आए बा त का वका बक्सा पेटी में धरे त आए बाटे? जतना भी नैहरे से सामान आए बा का एक्को चीज न निखारी, यो बर्तन में खाना वाना खाई लिए। अचार डार ऐसा तोर महतारी बाप देहे यहाँ बर्तन में, अचार डार भी ले जाए के। काहे का हम अपन बर्तन ऊज कराई दी? अब मान लिया काल का हम अलगे होई गन, त नवा बर्तन कहाँ से लाके देबा? लाके देबा हमका? अब घरे में जवन पुरान धुरान चिटका पुटका बर्तन बा, वही में खात जा सब जने। हमार नवा बर्तन यूज करे कौनो जरूरत नाई ने तोहरे सबका, हाँ। रही जा, त लाते के भूत हो, बाते से ना मनबी। लाई ले दो चार लात पहिले, तो वही लागे मनबी। रही जा, तू ये समाने वाली ना है, रही जा। रही जा, त लाई ले दो चार झापड़, जही लागे तोहार ड्रामा बनी खारी लिए थई हम। अरे, अरे, अरे देवर जी, ई का करे जात है? मारे ना, मारे ना। मारबा तू हमका, मारबा? मारे चला यहाँ रही जा। मारे चला है तू हमका? मार के देखावा ता, देखावा केतनी तोहार हिम्मत बा। हाँ? रह जाए, अब्बे तोहार कनवा पकड़ के उखाड़ लिए भस्सा दे। ये भाई हमका का जाने यहाँ तू? हाँ? हमहू तुमसे कम ना है, ये का जान लिहा। मारे ना हो छोटे जने, मारे ना। मारबा तो अब हम ही तोहार बताऊ। ए देवर जी, रह दे, छोड़ दिया, छोड़ दिया, जाए दिया। ए बोल दीन त बोल दीन, कौनो बात ना, ना जाए दिया। बड़ी चांडाल मेहरारू बाई, लाते का भूत हुए, खाली लाते से माने, बात से ना माने। लइ जा, लइ जा, अपन बर्तन धइ ले, धइ ले, लइ जाइके बक्सा पेटी मा। लइ जा, केउ ना खाई तोरे बर्तन मा। अपन धरे रहे वहाँ चाट डार वहीं। आज खाना वाना ना खाब, जात है ड्यूटी। जा भैया, खनवा खाइ ले, खनवा खाइ ले तब जा। आहि रे मोरे मैया, भैया खाना ना खाए वैसे चला गए। तब जवन डरामा फैलाए दिहिन। आइ रहे हमका मारे। लइ जा घुघुटा, लइ जा, धइ लिया अपन बक्सा पेटी में लुकवाइ के, खाना कुल धइ लिहो, खाइ लिहो अकेले। अब तोहरे मारा बिना खाना वाना खाए चला गवा बेचारा। अब देखा, एक बात जान लिया छोटी जनी, तोहरे दुनो जनी नैहरे से जवन जवन सामान आए बा सबके बराबर यूज होए। बड़ी जनी के जब बियाह भवा रहा त पहिले उनका कुल बर्तन भड़वा जवन रहा सब यूज होइ गवा, सब पुरान होइ गवा, फूटी फाटी गवा। उनका जवन बर्तन भड़वा यूज करा जात रहा, उनका कुछ नाहीं बोली कि हमार का करे निखारियो, का करे ना निखारियो। त तोहरे नैहरे के बर्तन जब निखारा जात बा त तू का करे बोलत यहाँ, का करे ड्रामा फैलावत यहाँ? जब बड़की जनी के कुल बर्तन भड़वा यूज करा गा त तोहर ना यूज होए का? हे हगनू, तुहू कनवा खोल के सुनि लिया, तुहका हमरे बीच में आवे कौनो जरूरत ही नाहीं है। हाँ? ई सब हमरे नैहरे के बर्तन है, कैसे यूज करे के बा, कैसे ना यूज करे के बा, कब कहाँ कैसे, कुल हमें पता बा। हमार जौन मन कहे, जैसा मन कहे वैसे करबै। तोहरे सबका बीच में चपर चपर करे के कौनो जरूरत बाई ना, एका हम बताइ दियत है। अब बड़की जनी के नैहरे के जवन सामान रहा, उनके बात अलग रहा, आ हमरे के बात अलग बा। अब वही ना बोलिन त ना बोलिन, लेकिन हम त बोलब अपने बर्तन के, हाँ। अच्छा, ए हगनू भैया, दौड़ भैया, ता दौड़, यही लागे बजारे जात है। दौड़ भैया, जा, यही लागे कराही, भगवाना और थरिया, जवन जवन बर्तन नाहीं अपने घरे में, कुल दुल्हनिया बताइ दे, बड़की दुल्हनिया। लिस्ट बनाइ के दे दे, बड़की दुल्हनिया, लिस्ट बनाइ के दे दे। यही अपन बर्तन भड़वा धइ लिए कुल बक्सा पेटी में, इनके बर्तन न यूज करा जाए अपने सब, इनके बर्तन की जरूरत ही नाहीं, नाहीं अपने सबका। धरे ना ढाक तू अब के अपन, केहू मारा ना जात बा इनके बर्तन पे, मारा सोने के भवा बाटे उहे थरियवा। हाँ, हाँ, बूढ़ा भवा त बाय सोने, का करबू, का कइ लेबू? हमार बर्तन है, हम केहू का हाथ न लगावे देब अपने बर्तन में, केहू का जरूरत नाहीं ना। वैसे देवरानी जी, जैसे तू आपन फैसलवा सुनाइ दे, वैसे थोड़ी का हमारा फैसला बाय। जैसे तू आपन बर्तन भड़वा कुल चीन्हत हो, ना यूज कर दे तू कुछ, वैसे हमहू रोज सुबेरे संझा तक कुल खाना हमहिन बनाई थी, सबका बनाए बनाए खवाई थी, माजी धोई अकेले कुली। त हमहू सुबेरे संझा जवन खाना बनाई थी, वहमा हाथ ना लगावे देब तुहैं। तू आपन बर्तन भड़वा जवन धरे यहाँ लइ जा, आपन अलगे बनावा खा। हमहू सतियारी नाहीं कि बनाए बनाए तुहका लइ चली, परसी परसी दी खाए आराम से बैठ के। जब तू अपने सामान पे हमें कौनो हाथ ना लगावे देतू, त हम का करे तुहका हाथ लगावे दी? बूढ़ा यही लागे तू अलगा बिलगी कइ दिया, हाँ। यही आपन कराही भगवाना लइ जाए, लइ जाए आपन अलगे खाना बनावे खाए। और हमहू कौनो खाना आपन जुगाड़ कइ लेबै, बर्तन भड़वा हमहू मंगाइ लिया थई नवा नवा। इनके बर्तन के हमें कौनो जरूरत ही नाहीं ना, धरे रहे आपन बनावे। अरे जेठानी जी, तुहका का लागत बाय? तो सोचत यहाँ अलगे होइ जात हम खाने पीने ना बनाए पाऊ? कि हमरे लगे राशन पानी नाहीं ना? हमरे नैहरे से इतना राशन पानी आए गा बा, इतना बर्तन भड़वा आए गा बा, इतना चीज बत्ती आए गा बा ना, तो हमरे नैहरे से इतना राशन पानी आए गा बा, इतना बर्तन भड़वा आए गा बा, इतना चीज बत्ती आए गा बा ना, तो कुल सामाने सामान से घरे भर गवा बा, हमका कौनो चीज सामान खरीदे के जरूरत नाहीं ना। तो ठीक है, आज से तू आपन बर्तन भड़वा जवन बाय तोहरे नैहरे से आए बाय, जवन राशन पानी आए बा, कुल लइ जा, लइ जा, कुल धइ ले तू आपन। अब आज से दुनो जनी अलगे अलगे बनावत जा आपन, एक दिन तोहरे के हमा खाइ लेब, एक दिन बड़की जनी के हमा खाइ लेब। अब ठीक है? हाँ, हाँ, ठीक है बूढ़ा, हमका मंजूर बाय। कम से कम हमार बर्तन त ना यूज हुए कुल नवा नवा, हम अपने हिसाब से चलाओ कुल। दूसरे का ना यूज कराई दिया बाय कि चला तू उतार डारा फूंक दिए हमार नैहरे का बर्तन कुली। हाँ, लइ जा, तू धरे रहे आपन। ठीक है, लावा हाली हाली खाई ली, लइ जा आपन तू बर्तन धइ दिया धोई के। हाँ बूढ़ा, खाओ जल्दी। नमस्कार भैया बहनी लोगन, ई हमार नवा नवा चैनल आए और आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब करा जाए और बहनी साथे साथे घंटियो दबा दिया जाए। तो भैया बहनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अच्छी लागो तो वीडियो का लाइक करा जाए, शेयर करा जाए। अब मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, टाटा, बाय बाय, टेक केयर। हाँ बहनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, मनोरंजन लिया करें और खुश रहें, मस्त रहें।